जानता हूँ। सिक्का मिले, एक एक के सिक्का मिले पैसा। एक एक के सिक्का में हुआ जौन ते 10,000 रुपये, एक एक के सिक्का में का करबे हम? बोरा में भर के लइ जा। चाहे जैसे लइ जा, सिक्का मिले पैसा। इनका कहिए फालतू ना बोले। माई। का? प्रताप के अम्मा आ रही हैं। का करे? अब पैसवा दे, कहे रही आज सवेरे दे के। देहे यहाँ पैसा तू लेहे यहाँ। जाना, तू बहुत जहन के नाते हमसे बोल रहा था, चुप परा था, पैसा बाँट देत है। अपनी गर्ज पे देइहैं, उनका गर्जी रही तो आई, अब आई है तोहरे दुआरे लइके, लेहे, गठिया लेहे करे रे। अरे तू तो मार, अरे केहू के दुख मुसीबत में दई दिन मार, रोवासी भय रही एकदम। रोवासी भय रही तो तू जा ले ले, तू कब गर्जी लाग गया है। इनमें खाद मंगावे के बाटे, जात ही। बिया छोड़ावे के बा, सब चीज करे के बा। जा आज पैसा हमार लइके आया ना, हम खेत पर रह जाए, देब न पैसा। जात ही हम। जा। सो। और? और? खाए के सोवत है का? हाँ। तोरे अम्मी कहाँ गई? बाहर होंगे। जा तो बुला दो इधर। कौनो काम है? कह दे कक्कू आए हैं। अब वो नहीं बताई का फायदा, तू गदेला है। जा। चलो। अम्मे? का बा? आए हाँ कक्कू। कक्कू? हाँ। का हाँ, ना, गाँव ना मोहकती आवा। चलो देखी तो। आ, यही पैसा का। कब से बैठा ही? अरे तो गए रहे, नींबू तोड़त रहे। का बताओ, कैसे आया? का भा, कहत रहू सबेरवा पहुँचा दे पैसा। हाँ, कहे रहे पैसवा, बेटा, उन हमार लइकवा खर्चा कर दी, पैसवा हम ले आए रहे हैं। हाँ? पहुँचा दे पैसवा तो है। मतलब खूब हमका तू अनहरी पढ़ाए है, ये जान। अनहरी पढ़ावे का बात यह है? अरे और कौन बात यह है? तू तो जैसे जान पड़ता है, गाँव देश में रहबे न करबे का, तो चला जाबे। आराम से बोला, मतलब? हाँ? तनिक आराम से बोला। चल। आराम से, इतना दिन से, अच्छा महीना से आराम से बोलत ही। अरे बगल घर है। हाँ, तो घर है, तो जैसे ले जाना था, वैसे देऊ जाना। तहार पैसवा लेके तो जात ना है ना, गाँव में रहबे हमहू। तो समझावा इनका अपने वंश का। का करता है वो, तुमसे चिल्लाता है यहाँ। काय बरे अकड़त है हमका? तू अकड़त है, कोई अकड़त है? नहीं तो का बोले नहीं? ये कहना आराम से बोला। आराम से बोले के मतलब अच्छा महीना हो गया, आराम है, आराम से। भौजी कब देबू पैसवा, भौजी कब देबू? हाँ भैया देत ही, हाँ भैया देत ही। आज कहे रहो कि आज पहुँचा देबे। अरे तो हम पैसवा लाके रखे रहे, लड़के ना खत्म कर, लड़के खर्चा कर, हम तो का करी, तो हम जुगाड़ करके फिर से दे पैसवा तो है। लेकिन हम जान लीन कि लेत कहीं आदमी के बहुत लागत, जौन कहा तौन, हाँ, हाँ, हाँ भैया, हाँ, हाँ भैया, लेकिन लेकिन ना जानत रहता है, बोली भाषा इतना बदल गया बा। इतना जानत होई तो हम लेबे ना करी दिन के। जान के बोलता है कि ना जाना है, आरी बगल के पैसा दे यही। बड़ा तालुकदार हुआ, दाई दिया। दे दीने जे का है ना, ना भाई मोहिब दे मार दीन जात। इतना धमकी जिन दे, हम ये पैसा तो कतो लेके जाए ना। अब कुछ ना, हम जात ही अपने माई के बताए दे, अब ओ आई है तब उनका थामू। का माई तोहरे कतौ का वही का बम? पाऊ चुके हैं। पैसा तो देखी तो वही वसूली है। हाँ, सुना पहले। हाँ। अगर प्यार से बोलबे पैसा पाबे, झगड़ा कर बोलबे तो कौन दे? यस पैसा। ये का करत हैं फिर? के करे सामने दे रहे? अपने माई सामने इनका दे दे। ईमानदारी से अगर रहबे तो देब। और जैसे अकड़त हम माई जाते ही बतावे, माई हमरे तो देबू। का माई निकाल ली हमरे घरे से का? तोरे माई। जब होए देब का जीव ले लेबे? नहीं चली इनके एकदम अपन बिटिया बेटवा मार डाई। पैसो बकताइन तो कहा ताई दाई दे तो काम पैसो। ई तो कहा ना जाता है कि ना देब, होई जे तो ले ले। इसे कतो से लगबे नहीं करते, देखत नान कहीं तरह बदल गया है। ले नींबू ले जा। डाली में डाल खा ले। दे दे अपने लड़किन के मालकिन के दे दे, हाँ। धरे रहा तू अपन नींबू। हरा रहन बहुत हम ले जात बार लग बस गया। करा हमका जिन से फला जिन ज्यादा, बहुत से फला तू जानत हूँ। हाँ, हम तो से फला जानत ही। जात ही हम अपने माई के बताऊ बस। जा, बताई जा। बैठा, जाए दे, सब मनई बहुत देखे हूँ। बैठा पर्दा। न लगी, न, न, न। देखा था? कैसे चिल्लात है? लखत हाँ पे खड़ा हो घुमावत। लखाई दे, हमका का कोनो डर पड़ी है का? ज्यादा करिए तो पैसो न दे। माई? भैया। कहत यहाँ बाद में दे पैसा, अकड़े के अलग से अकड़त यहाँ हम आया है, हमें दुआरे आरी बगल हमरे घर है, धीरे में बोला, उनका बेटा उनु परतपऊ। वो कहत रहे कि तनी आराम से बोला, तनी जैसे जान पड़े कि चौं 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 हमका करे लागी। वो कहत यहाँ का तो है जौन ते देबे न करब, का एस करबे, कायदे से पैसा हमका जाते, हम अपने माई कहीं का तोहरे माई कतो को वही का। जब तू हमार कहा नाहीं करता, अपनी मनमानी के बाँटत है, नाहीं पउता तो माई के लगे आवत है। हैं? तो ऐसे माई रोकत ही तो मान जा, अब ओसे हम झगड़ा करी, उ न दे। जो ओकर नेत खराब होइ गए, न दे, हम झगड़ा तो करब दे, लेकिन जो झगड़ा करी, उ ओकर नेत खराब होइ गए, न दे तो तू का करबे? देइहें कैसे ना? हम उनका कहे, हम कहे, हम अपने, हम ई सोचे माई, देखा, हमरो दिल कि अबला नारी या बेचारी आए बा माँगे, हम तो ये होत हम दइ दीन है। अबला नारी तो बहुत छल लेती यहाँ। अरे हम तो दइ दे धन उठाई के, हैं? चल माई, एक का कही है कि कैसे पैसवा न, कब न देइहें? कहत रही कि बाद में देब, जब होए हमरे देब। हम कहे, तोहरे कभो न होए तो कभो न देबू। तू चला अबहीं, उनका कहे, हम कहे माई के लिया के आवत है, तू चला। चला। हाँ। ये मजा आ गई कल ना देखम जहाज। ए, ऐसी, ऐसी, ऐसे जहाज के चलत रही ना। मेड़ में पुल पे खड़ा रहते हो जब। हाँ। दिमाग खराब हो दिमाग गया। का रखे रहे लायक पैसा नहीं, हम कौन या, या, हवा तहाँ दो जने, या, नहीं हाँ, साथ के एकदम बर्बाद जान ला, जौन, जौन जहाज रही, संजय। पूछा जिन। ये तो गबे ना रहे ने। अगर का होते प्रताप ना, ऐसे कहा थे, जहाज गिर पड़े नीचवा। हाँ। हाँ। ऐसे टेढ़ में, पुल पे जानता है? ऐसे चलत रही। पुल पे इतना आदमी रहन, पूछा जना, हिलत रहन पुल ऐसे। बस खतम होइ गए? हाँ? 5000 रुपया लग गया, खर्चा कहीं चला आया, तू बताया, एक कवा घर में लग जाता ही। Oh no! आ रहन मांगे। के? आ जेके लाए ही और के? एमसी का मतलब है? बाद में देंगे। बाद में दे जाए, लेकिन दुआरे आए रहन, मार बोलत रहन है। तो से बस हम हार गए। उनका समझा दीन जाए, हम हो समझा दी, का तो भाग जात ही, रहत तो ही ठीक है। अरे वो ठीक है, लेकिन हम लाग रखे रहे तो हम ओका दई दी, तो काहे भी हमके बात सुनी। तो आवत हाँ भाई समझाया, ठीक है। असन जे तू तो खुदे घूमता भैया, ना हुक लगी घूमता साथे साथे। अरे कहीं चला घूम ये इलाहाबाद, उके जहाज देखे, हम कहे आवा चली जाए। जहाज कुछ बचा है मस कि नहीं? नहीं, एको रुपये ना बची, सब खत्म हो गया। खाए पे रात 12-1 बज गया, रात में आवे घरे, सब खत्म हो गया। लेकिन का होता ना, मजा आ गया। ए, गबे ना, मैं अगले साल लेकिन चले देख ले, हाँ। हाँ, वो पाँच खर्च कर गया, तू 10 लेके जाया। जा। तो खत्म हो जाएंगे। तीन आदमी कूद गए रहन ऊपरों से ही। बस। पनिया में। अरे यार, ऊपरा से हैं एकदम। तो का, अब हमको सब उहे उ आ, ट्रेनिंग देन रहा तुमको सब। हैं। गया ना, बस पछताता है। कहो, कहाँ खर्चा करे, जौन पूरा 5000 खर्चा करे दे, तनिक रुपया होत 5000। कै जने का रहे का पूछा है खुद है? हाँ, तो तू ठेका ले है, आ कै जने का है? आ, सबका खबर नहीं, एको रुपया खर्चा करेन है। सात आठ जने रहे। ये खर्चा करेन एको रुपया? नहीं। तो? जबे ले रहे तो हम का खर्चा और करें? का? खाए पिए लगे, भाड़ा सब मैंद है ही। घर फूंक के तमाशा देखा और का। अरे चाहे जौन करा, इनसे हम बहुत हार गए ही अब। का बने है? दाल भात रोटी सब्जी बने जा रहा, खा आया घूम के। चला मैं ज्यादा ही कुछ काम हो कर लिया अपन। प्रताप, ए भौजी, भाभी, ए भाभी, भाभी, आवा, आवा, हमरे माई आए हैं, आवा इनसे बतला तू। का बात चिल्लात हैं? हम ना चिल्लात, बतावा, माई यह देखा, हमका अकड़ती रही। पैसवा काहे के ना देती? पैसवा देब ही ना, काहे के पैसवा ना देब। हाँ। हाँ, इनका आराम से कहे, पैसवा देब दुइ चार दिन में। पैसवा बेटा उनके लेके खर्चा कर दिए। तो यस ना होता है भैया के उधार कार्ड व्यवहार चलावे, घरे घरे महतुइन कहवावे, अरे तो लड़के तोहार लग जाए, ऐसे उठा के ओका पूछे न, उठा दे, खर्चा कर दे, जेकर ले आओ, उहू के तो काम बा। अरे हम का कहते, काम ना, का बहुत चिल्लाती हमरे दुआरे आए के तू। देखो। अरे ये तनी शरम बात ले भाई, जिन कर तू। हम कहा तही, तो कहा तही देख तो विश्वास ना का तोर माई पूत के। अरे 2 महीना का कहू, 6 महीना होइ गया, छवो महीना बबे तू कहत या कि चिल्ला जिन। सुना माई, हाँ? इनसी कहे है ना, जानू, इनसी जे कहे, हमका ये कहत यहाँ, "ए, का तोहार जौन ते ले यही देब न का?" अब वैसे तू चिल्लाते रह जाबे, वो कहत ही पैसवा देब, लेकिन इधर चिल्लाबे ते कौन देब? देखू, अकड़पन इनका। तो, तो कइल हो फिर। ठीक है, सोझे न देबू, तो टेढ़े देबू। लाई लू तू पैसा हाँ। तो कहन देब, अब हाँ, हाँ, पैसे लाई देब। न ले। एक्कौ न देब। देखी भाई, है। कायदे से बोला। कायदे से का बोली? कायदे से बोला। का वा किचाहिन करे यार? किचाहिन का मतलब यार, कैसे दे दिया? करती हूँ हमारे माई का। ना दे तो का करे, मर जा का? फिर देखो, आराम से बोला। आराम से। लेत कि नाहीं आराम से, हम तो आराम से माँ बेटवा दइ देहे। सब लखत हाँ का कहीं। सब लखत हाँ, तनी शरम रहे के कर्जा जिकन ते। सुन, कुल सब चारू में देखा आदमी खड़ा है। तो तोहरे समझावा इनका। समझावे के मतलब आया, तुहूँ सब एक चाही ना यार, 2 महीने के बरे लेके 6-6 महीना गोल गोल घुमाए है, वही में कौनो बात ये है यार? मतलब तोहरे पेटे पानी पचा ना गया, माई के लिया गया, माई के काहे, काहे के ना लिया आई भाई? का कतौ से लिया रहे ने, दिन तो हमारे रहा, धरा तो हमारे रहा। हम कहत ही, जो कहत ही देब, तो काहे बिना इतना आफत डाले हमका दिन पानी पियबू तो ना देब। हमका दिन धरा के ही दिन दे। कौने दिन देबू, बताओ? दिन देब? देब मंगर बुध तक का। दो ना, कि तब मंगर बुध का देब जाता है, पैसा बुध का पहुँच जाए। समझ गयो? बुध से बिफे ना हो पाए। चलो ठीक है। लेत कहीं क्यों ना जानिस? तो देता क्यों ना जान, तू ही चिल्लात है आके हियाँ। काहे बरे, 2 महीने के बरे काहे रहू ना? 2 महीने बिना काहे रहत, क्यों हार गार ना पड़ अच्छा, जाए। चला। हार गार पड़ जाए। अकड़ा जी, आज के बाद हमरे खियाँ पैसा मांगे कबो जी नहीं आऊ। मांगे तेरे खियाँ काहे बिना है? जो हमरे खियाँ आवत जात रहे तो मांगे है। आवत जात रहे। पैसा तो तोहरे लोग का ना जानतो। सिक्का मिले, एक एक सिक्का मिले पैसा। एक एक सिक्का में हुआ जौन ते 10,000 रुपये, एक एक सिक्का में का करबे हम? बोरा में भर के लइ जाब। चाहे जैसे लइ जा, सिक्का मिले पैसा। इनका कहिए फालतू ना बोले, बात हमार तो आया है। अरे वो बोल दिया फालतू तो ना बोलिए। हमार माई है, हमार माई है। हाँ, हमार लड़का है। तोहार लड़का है, हम देहे हैं तो मांगी ना। तो वो तू उनके महतारी के बिगड़बू तो बोलिए ना। लेकिन जान लीन तोहका, वो बहुत मीठ मीठ बोलते हो। आज तू आपन तोहार रूप दिखान हमका, समझो? अच्छा, पहले तू आपन रूप देखा, का हमार तू रूप देखा? जब तो लेक भरा था, अरे तब आ जाई, चाही नाश्ता कहाँ पकौड़ी छान देई, ऊ हाली रही इनका। तो भले खाया, पकौड़ी खाया, चाह पिया, भले ना देत यहाँ। ले जा। कहें सब कहे यहाँ। खात रहे हैं बैठ के, तब ना जाने है। हाँ? अरे तो कहे रहू 2 महीने खार गाड़ चढ़ा दे, मतलब का 6-6 महीने हजम कई जवैया है का रुपया? हम FIR कई देवन तुम। FIR तो चाहे जोन करे, लेकिन ना देबे तेरा करबे तो। जा, जगह लिया, हाँ। FIR। हाँ, अरे बोले भाई। सहूर ना ने। सहूर बा, सब घर देखे यही, लेकिन सबके साथे ना ऐश करी। बूढ़ा, हाँ। मनई ना रहबू, तो पैसा तोरे घरे पहुँच जाए बुध का। का कु मनई अब अकड़ के नहीं करबू, तो एको पैसा ना दे। तोर बिटिया गरिया कि बेटवा गरिया कि तो अच्छा, ला, तू गरिया। आराम से तू अब तू बात बढ़ावत यहाँ, बात अब तू बढ़ावत यहाँ, ये इतना जान ले। बात का करबे? अब देख ले, करे पुतारू होइ गए ने। वैसे बातें करता है तो कहबे करनी। बढ़ावत हाथ करबे का? बढ़े बात, ना दीन जे इनके जैसे बिटिया बेटवा है, इनके लड़के बच्चे कतो ना खर्चा मतलब न देबे? केस पैसा। हाँ? केस पैसा। तो हम महतारी ले रही। बोला। उनसे पूछ के दे रहा है कौन की महतारी के? तो तू काहे बरे चलबू किरिया कसम, चंदिकन कालकन किरिया कसम, गंगा उठौबू कि ना ले रहे? उठा ले मंदिर में, तोहरे मूड़े भात धई चले चंदिकन में, गंगा उठा ले, कहा कि ना ले रे, छोड़ दे, छोड़ दे पैसा हम। बोला। जब कहा तही लेहे रहे देब, तो हियाँ सीना जिन पीटा। और का? समझ गए कि नाहीं? आरी बगल सब का हाँ, ओकन के लिहा थोड़ा बा। मान ला पैसवा हम देख दे दीन जाई, जौन पों पों करता है, सब सुनता है, कहाँ से वापस आए हमारे। तो बस, हम इहे इतना चाहते हैं, हमारा पैसा कब देबू? बुध का। हाँ, हाँ, तो चल, जा। चल माई, लेकिन चल। ये महीना में ना आए, 2026 बाद महीना कहा कि अंगर का पिन चलावा। जौन तो हम तोहसी बात ना करता है, जा तू हियाँ चला, जा तू, हम इनसे बतला ले, जा भाई, कहता है, जा। नहीं बात भी बहुत बिगड़ जाए। बुध का दे दू भौजी, देखा हम शांति से कहते हैं, अरे, हमरे पैसा है, तुरंत तो है पैसा पहले दे भाई। हाँ, हम ये तो ना जाने। हम पैसा मंगावे चल दे भाई, फोन करके मंगाओ। हाँ, मंगा पैसा तो है तो ओका पहुँच जाए, ठीक है, जा। आखिर हमार तो बात रही है कि जौन तक के जाने नहीं, लेकिन तू सब जनवा दी। जनवावे तू आइ के चिल्लात है दुआरे। तू काहे बरे समय ना दी? इतना संतोष कर ले, देख लाई यहाँ देबे करिए दो चार दिन। जा तू तो है से जा, जान लीन तू। हाँ, जा, जा। हाँ, जा तो तू यहाँ जोड़ दे, जा। जा, चल माई। ई राम कुमार जी, हमारे दुआरे हम तर्राबो करिए।